एक से बढ़ के एक देखा ली कसम से भौजी माल। तोहरे नैहरे में। अब चलिए हम दूध दूह के आई, घर वाले पूरा काम फवाए देते हैं हमरे लिए। आहा, ठंडी बहुत जोर होइ गया है भाई। ठंडी गजब कहत है कि लड़कन का हम छुइत नहीं, जवान मोर भाई, अब बुढ़वन का हम छोड़ित नहीं, चाहे ओढ़े कइयो रजाई। सही कहे है भाई, कुहिरा बदरी मारे है, आफत मचाए दे। कहो छोटई पूत। का काका? कहाँ बाल्टी उल्टी ले जाता है सवेरे सवेरे? काका, ई बाल्टी देखा था? ऐसी बाल्टी मारम ना, जो तू नारियल खाना मुल्हे बाटा का कोहड़ौरी में बदल जाए। और हम टोका जिन करा तू। ए, ज्यादा हमका अंग्रेजी न बताया, जौन ई रूख मुराइन है सैंठत या एक्के तमाचा के मारे जौन आ लाल मिर्ची में बदल जाबे। तो यार सब्जी में भभाए लगबे फिर। हर समय काहे टोकत रहता है यार, तुका कोनो काम धाम आना है? जब देखा अरे तब जात रहा, जात रहा, पूछ लीन तो कौन बेजा कह दीन हम। जब देखा तब रास्ता में बैठा रहा, तू टोक देवल लप से। ई बुढ़वन का तो काम है यार, रास्ता में ना बुजुर्ग बैठा रहा है तो ससुर कुकुरो बिला चला जात घरे में है। हाँ, तो हम जाते बरधा दूर, ठीक है? हमरे एक ठे पड़वा बांधा है, वहू के जा दूह ले आए कहीं। पड़वा तू दूह ले आ, हम जाते भाई बरधा दूर के, हम 50 रुपये, ठीक है? जा, आजकल के लौंडिन जौनी हैं, सारे एक से एक बढ़ के चली गए हैं हमारे यहाँ, देश बर्बाद कर देता है। ये नरक कर दे हैं, सारे के तमीज नहीं, एको पैसा के। ए गोरी तोहरो तो मनवा रहे, प्यार करत रहू लाहे लाहे। अच्छा, ए छोटई के पूत, देखत ही तुमका। ये कहाँ बरधा पड़वा दुहत रही, बतावा, ये तो कुकुर दुहत है। बस, अब तहार दूध गार लेई, अब हमका संझा के 4 लीटर दूध चाही। और हम जात के चाय बनाऊ जोन गारे यही। और प्लस मा, सुना पहले मुँह लखा, और गाँव भर में बढ़िया मांग के खाई के आऊ, और संझा के दूध दूह, अब हम चलते ही, ठीक है? ला। रुक जा रे। अरे रुक जा। का हो काका? का रे? का देखत हा? ये देखत ही जौन जौन दुधवा दुहत रहा कुकुरिया के। अबहिन चला बताइत है घर में हम। मतलब कि तू हमारा पीछा छोड़बा ना? काहे के पीछा छोड़ी? अरे हम जा कुकुर दुही, जाए बरधा दुही, तूसे का मतलब है? काहे के नहीं मतलब है? मतलब हमारे घर, हमारे दुआर तुमका छिनार कहत हो? तुही के देखते छिनार है, तो कहा न जाबे और का? तोका हम वही ठैया से देखत रहे सहुरवा तो है। जब तू कहा हम पड़वा दुहे जात है, उ बरधा दुहे जात है, तबे। मतलब तुम्हरे ऊपर निगाह डाले या का हो? तोहरे ऊपर निगाह तो डाले नहीं, तोहरे ऊपर हमारी निगहिए है। अगर जौन दिन हमारे चपेटा में आ जावा ना, ओई दिन जौन तू शकल बनाए बाटे बंदर खाना ना, तहाँ निकाल देब, ठीक है? जौन नेनुआ है, शकल है, हट, हट। गरमाया थी। अब वही कई दिन ये मारा था घर उखाड़ के, यहाँ आई रहा तो अपने घर में आग लगाओ। अरे ये बताओ बे। कुछ ना। ये आग लगाओ, ये अपने घर में। तुम नहीं बनी हो हमार। हाँ, ये तो हम। उनका कहना है कि ये तो करो। पता नहीं जावे हम। का बारे, भाग जा तू। का बारे किचाइन करे बाटे, आतंक फैलाए बाटे रे, हिंदुस्तान पाकिस्तान खाना ताई। ले जा, इसे छोड़ के हम अपने घरे। ले जाकर दूध बना फट से। ये नहीं ना, आग लगाओ मेरे घर में, इनका लाइट नहीं है, जा। जा तू। जा देखे तब किचाइन करे रहबू तू। का बनवे का है? ले ये चाय बनाओ फट से। अरे क्या हाथ हुआ बताइए। करे तो हमसे काहे पकड़ पकड़ करत बाटी रे? हमारे घरे में तुम फैलाई हो जब से आई, आई है। तू मेहरारू है, छिनार तू। छिनार, कुछ मरे। आई, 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 बचाओ भैया। अरे राम, त मेहरारू नहीं फुआ रहे। बताओ वाला, केहू अपने मनसेधू के इस तरह मारत है? तो एकदम सेम सेम अपने महतारी खाना, वो लड़ंकी है, तहूँ लड़ंकी बाटे रे। अरे। तू का कार के बहा दे, बता देत ही, एका जान लू, हरदम उल्टा सीधा काम जिन करा करा, बता देत ही, सबका सतावत यहाँ, नरक करे बाटू तू। का करे मेरे महतारी को फरियाद है तू बार बार? तू छिनार, त महतारी छिनार। अरे छिनार है ये, एक जनी आई जाओ ना, छिनार यहाँ है। ओका कुछ जिन को बता देत ही। वो लाग लेके आई है, मुझे चाहिए, मैं मुड़का है 4 दिन से। दिमाग वहीं चढ़, दू चबरा मारा। काम कोई नहीं भगाऊं। ए, बचाओ। बतावा ला, आजकल के मेहरारू वहीं, ऐसा मेहरारू को ना लात मार के बैठा देक चाही। मेहरारू ना छुतहेर, यही छुतहेर जी का कहत हैं। दिमाग खराब है। का झांकत हो इतना? का भैया, काहे ऊपर बैठा हो? अरे यार, का करी यार, बड़ी थकाई लाग रही से। और काहे से मेरे हफनी मची है। तो कैसे कुर्सिया मुड़वा पे धइ बैठा हो? कुर्सिया मुड़वा पे ना धरे ही। हैं? कुर्सिया बैठा है। आज फिर काटा गया का? हमका लागत भौजी फिर चापी यार। अच्छा, मतलब कुर्सिया ऊपर धरे ही का? हाँ, या तहीं ज्यादा चाप दिया ना, ज्यादा नशा हो गया हमारे। हाँ? हाँ। कहो रोज मारा जात है? हम मारा जाई, ना मारा जाई, तुमसे का मतलब है? हमसे बहुत अरे मतलब यार। है। देखिया, देखिया भैया। कुर्सी वाला नीचे धई दी। हाँ यार, धई दे यार, तुमसे बढ़िया आदमी कहाँ मिली है? और नीचे बैठ गया? नाही, नीचे ना बैठा। कहो कौन मार मारी ऊपर आ जाए बैठा है? अरे का करी भाई, लुका के बैठे के पड़ता है। देखा था, ये हालत ये हमारे। कहाँ गई भौजी, मिलवा देते हैं। अरे भाई, माफ कर, हमरे बस का नहीं मिलवाऊ। उनका कहीं है, ओका दूध दूह के लाइन है कुकरी के, हमके चाय बनाई दे, लेकिन भाई चाय ना बनाई, अग लग गई वही टाइम। ननदिये और भौजइये दोनों लड़त रही आपस में। तनिक हम एक शब्द बोल दी, भैया हम घेरा जोन मार मारी, जोन मार मारी, पूछा जिन। कहो कुकुरी के दूध लइके आवा रहा दुई। अरे यार, का पता यार, बाधा कहीं मैं बरदो भाग ग्रहण को तो तुराई के। मेहरारू के बीच में नहीं जाए के, तू का ना पता रहन का। अरे भैया, ये गलतिये कइ दीन हम। चला ठीक है, हम जात ही हैं। यहाँ। का भैया? ई बतावा। हाँ। तुका दूसरे के बीच में ज्यादा लाइफ में इंटरफेयर करे के मन कहत है? का बा भैया, का बा? काहे मारत है यार? दूसरे के बीच में का करे इंटरफेयर करत है? अरे हम कहे भैया देखी तो कैसे बीतत, यह बियाह हुआ करे रहे भाई, लव मैरिज, मजा लेता है बियाह के। मतलब तू आया तो जलेब नमक छिड़के का हो? कैसे हकबकाता भैया, बहुत मार दी का भौजिया है? यार का बताइए, जबनिया में ना फेविक्विक जैसे धई उठा भाई, तो कान किसे बोला था। चला ठीक है भैया, चल भैया, जरा। ठीक है, जा, लेकिन यहाँ बात के बीच में बोले जिन। बाले चापा गया। चला जा साले, नहीं को जोन जोन मार मारम ना, इस तरह कुकुरो ना मारा जो अथई है। तुका बहुत मार मारा, हरदम दिमाग जिन चाटा करा। तू दूसरे के बीच में ज्यादा इंटरफेयर करता है ना, अब हमहू चलत ही। घर जला है मेरा, तुझे क्या, तुझे नया यार मिल गया, पहली बार चापा तूने, तुझे क्या आराम मिल गया। क्या जिंदगी है। साला जोन जोन मार मारी मेहरारू छुतेर। आई हो दादा। ए। का हो? मतलब तुका देखात ना, अंधरा में पी ले चला जाता उधर। का यार, हम पहचानत ही कुछ कुछ। भैया, हमका पहचाने, सब पहचाने थी, तो हालत ऐसी हुई गया है ना, पूछा जिन। लेकिन कहाँ देखी है, ये ना समझ में आता है। अच्छा, तू काली है का? हम रवि यही। अच्छा, रवि है? हाँ, पहचान नहीं पाया? ई का हाल बना ले यार गुरु यार तू आपन। यार, जानता भा, मेहररुआ जोन मार मारी, जोन मार मारी, पूछा जिन। और ओका लेकिन दूध दे, अब हम कहीं ले चहिया बना दे। वो आपस में भाई लड़त रही हैं। भाई साहब, हमका ये तना कहीं, हम कहें कि ते छुतेरिया, तब हमका घेरा जोन जोन मार मारी, जोन जोन मार मारी, पूछा जिन। अरे सीधे ही कह दे, आज मेहररुआ हमार गिराए कचरे है। हाँ भैया। का घुमा फिरा के बताओ, बताओ इमा। अरे हम सोची तई बेइज्जती कम होई, लेकिन यार का बताई अब, तो कहाँ मुन जाता है? वो तो सहूरो है कचरे वाला, तो का होए? कहाँ मुन जाता हो? जात रही नेमू माठा भुंजावे। माठा भुंजावे? हाँ। नहीं झुका तो। का बा? झुका। ये बताओ, माठा भुंजावा जात कि माठा पिया जात है? अरे हो यार, पगला गया है का? पगला ना गया। माठा भुंजावा जात कि, बताओ। बताओ, माठा भुंजावा जात, पिया जात है? अरे हम भुंजावे जात रहे यार, भुंजावे वाला माठा। तो का हमर लबर जबर? ये बताओ, माठा पिया जात, भुंजावा जात है? अबहीं तुमका हम कई दिन मारत मारत ही भुनगा बना देब, ठीक है? मतलब कि मेहरारू, मेहरारू और दोस्त तू मरबा हो? माठा भुंजावा जात, पिया ना जात, ठीक है? तो एक काम कर, भुंजा के लाए, हम दे दे, हम भुंजा के खा लेब। ठीक है। ठीक है, उठावा यार, तू हमारा सच्चा दोस्त है यार। उठावा। अरे हम भिखारी उखारी खान ना लगाई। अच्छा, मतलब भिखारी बना लिया का हो? धत, जिंदगी या कौनो हमारे। बक। का हो चुकई काका? हाँ भैया। तुम्हारे घर में का करता है? अरे छोटई के पूत, तोरे घर में नहीं आवत है, हम रास्ता आवत ही। मतलब तू हमारे मेहरारू तहाँ चक्कर चल, तब हम मारा जाता ही। काहे? और का? काहे मारा जाता? तू अपने सहूर पे मारा जाता? तहाँ सुबह सुबह मुँह देख ली ने, तहाँ काली जबान से काला काला तू बाटे, ठीक है? आ तुही कौन नी कहा, तुहू करिया कुकरी के दूध दूध के लाए हा। बतावा ला, तू सुबेरे टोक दिया, तब से मैं पूरा दिन नाश हो गया साला। जब देखा तब उल्टा सीधा काम होता है। तो नाश हो गया तो आज दिन तो हमार कौन गलती है? हमार तोहार गलती है, हमार गलती नहीं ना। का कर सुबेरे टोके हा तू, पहले का बतावा? तू का करे बरे लेके जात रहे, का बतावा? भैया निकले हमार खबर सन के पहले का बता देते। ए दुल्हनिया। दुल्हनिया का करी हम बतावा? बता दे, कुकरी के दूध दुह के लाया। काका खाली बोले तो बता देते। हाजी बोले ना, मारा भाई, ये लठिया टेढ़ा हो जाबे भाई। तहाँ कौन औकात मार दे, बताओ, बताओ। अब बहिने दिन तो का।